ऐठ, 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 ऐठ दबा पतोहिया, ऐठ, ऐठ। जानत नहीं, बड़ा पीरा है, बड़ा पीरा है गोड़वा मा। अच्छा ठीक बाटे दादा, दबाइत है, दबाइत है। हे हमार पतोहिया ललकी, ललकी रे, हमार गोड़वा ते दबावत है, बड़ा नीक लागत है, हमें बड़ा नीक लागत है। हमार जियरा ते गुदगुदाई दिए जियरा। कही त बाटे पतोहिया। बिटियन के चढ़ावे पे जवन आई के तोका अंट संट बोले है ना, माफ कई दिए, माफ। जानत है हम अपने आप कुछ नहीं बोलित है जब तक हमें केउ चढ़ावे बजावे ना। हे हमार सासू अम्मा, मने तोहरे दिमाग नहीं बाटे, बिटिया के दिमाग से चलबू? हैं, तोहरे भगवान नहीं दिमाग दिए हैं? भगवान बिना दिमाग के मनई पैदा कई दीन दादा। बोल ले, बोल ले, तोका बोले कहा का बाटे? जब तोरे संगरिया हम गलत कियन त ते बोलबे। अच्छा ठीक बाटे, दबा, दबा, और ऐठ, ऐठ दबा गोड़वा। रानी मंदोदरी, ए रानी मंदोदरी, का बात बाटे? खबा नहीं तैयार भया बहिन? ताक दिही महारानी मंदोदरी, ताक दिही। कहा बात बाटे हो, अबहिन तोहर खाब तैयार नहीं भय? हजरिया जाए हमार सासू अम्मा, तू आयु खबवे रे पिछड़ा रहत हमेशा दिने रात, तुम्हें खनवे चाही, बस खनवे। लेवी है, मने बुढ़ाई गए हन, खनवे से हम जिंदा बाटेन त खनवे नहीं देबे, हमें मोइबे लपटियाने मोइबे। का चाहत है, का चाहत है बुढ़िया टपकी जाए? हे पतोहिया, जानत है हमार कुल चीजिए खनवे हुए। अब बूढ़ पुरनिया बाटेन, एक रोज नाई खाई था खनवा ना, त देहिया यहाँ एकदम झूली जात है, झूली। का चाहत है, मरी जाई जल्दी, मरी जाई, नाती पोता के बियाह शादी ना देखी। ले आई है, होई गए इनके मुँह उतरी गए, उतरी गए। अब हम का बोल देहन दादा, एन्हे त बहुत बात चिपकी जात बाटे। राय दे राय, ते कुछ नहीं बोले बाटे। अब काहे ते कुछ बोलबे? ते हम्मे खाली दिनौ रात सुनावत रहत है खरी खोटी। अरे तोर बात सुनत सुनत हमार मौत नहीं होई जात, होई जात हमार मौत तो नीक रहत नीक। वही दिन सांप डसे आए रहीन, लेकिन ओनरा छोड़ छोड़ भागी गईन, पता नहीं कौने नाते। डरुआवे आए रहीन, डरुआवे जैसे तोनरा दिनौ रात हम्मे डरुआवत है, धमकावत है। अरे दादी, कौनो काम के बात करब, काम के। तोहरे कारण हमार पढ़ाई नहीं हो पावत है। कान का झूठा तू आल्हा कढ़ाई दियत है यू। लिया, लिया, बहिन तक नहीं के त मुँह चलते रहा हो। अब नतिनियन के जबान चले लागा, कैचियन के तन कतर, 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 कतर। है तो ई काहे भुलाई जाता यू? गंगाराम के बिटिया के नतनी होई, नतनी। तो जैसे उनके लगन के जबनिया चलत हो, वैसे हमारा चले के चाही ना। देखत हो बहिनी लोग, भैया लोग, देखत हो, हमरे बतिया हमरे ही ठोप देता है उल्टे। जानत है आप सब, ई जन हमार नतिनिया बाटी सलोनिया, यो कम में नहीं बाटी, अपने मइये घतन हई। सब जानत हमरे घतन ही हमार बिटिया सासू अम्मा, तू ही बतैबू तबे नहीं केहू जानी। तुम्हें अपने बिटियन के टेंशन करे के चाहिए, अपने बिटियन के। हमार बिटिया तो हइये है लाख करोड़ मियाँ के, हमरे बिटियन केहू लागी? नहीं, ये पतवा, तोहरे बिटियन केहू ना लागी, तोहरे बिटिया घतन केहू जबान नहीं चलता बचपन में इतना, ये तोहरे बिटिया के जबान चलता है कैची घतन कतर, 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 कतर। हाय गे तोहरे लगन का बात कही चालू। अब बिटिया कैसन, बेटवा कैसन, अब इहे कुल तोहरे लोग निहारव, ठीक है? हजरिया जाए बड़की जीजी, हम नहीं बोले चाहत रहन, लेकिन ये बूढ़ा बतिया बात पे हमरे सलोनिया का बुरा भला बोले लागत ही, सलोनिया का। अच्छा ठीक बाटे, सलोनिया पलोनिया के ते छोड़, आ चुपाई मार के हमार गोड़वा दबोटे, दबोट हमार गोड़वा। जानत ना ये पीरा के मारा हमरे गोड़वा में जैसे काव, हाँ नहीं ताव, चिनवटी काटे जैसे क्या। अच्छा ठीक बाटे दादा, ठीक बाटे, दबोटी तय। आ कहा बूढ़ा, तू चप्पलवा निकाल के नहीं खटिया पे सुत सकत आयु? आय रानी महारानी भा बाटू कहूँ के? चप्पलवा पहिने पहिने तू खटिया पे सुते लागत हियो। का करी यार, है ने आदत से मजबूर। पतोहिया, आदत बाटे आदत। जा खटिया पे लेटे लागब, लेटे लागब, बस चप्पलवा पहिन के लेट जाइत बाटे। आ का जरूरत बाटे उतारे पतारे के? हाँ, कहीं दूसरे घरे है, नाते बाते में है। मेहमानी सेहमानी में जाबे त उतारी के सूतब, लेकिन जब तक घरा बाटे तब तक ऐसा पहिन के सूत जाइत बाटे, पहिन के। वाह हमार सासू अम्मा, वाह, गजब दिमाग बाटे तोहरे। तोहरे दिमाग का तो दाज दिया के चाही, दाज। तोहरे दिमाग इतना, हाँ, भगवान इतना मेहनत कीन, इतना मेहनत कीन है, तब जा तोहर दिमाग तैयार भा बाटे। अजय रे पतोहिया, इतना दिमाग नहीं बाटे हमरे, त गोड़वा दबोट, दबोट गोड़वा। ए नहीं त बातिक बतंगड़ बनावत है, बतार काटो। सास वही तहार सास, तनिक भर इज्जत हमें दे दिया करा, इज्जत। हम यह सब बेइज्जत कई के फेंक दिया तहायू। ये पतोहियन का बेइज्जत करे, त ना पतोहिया कुछ बोले, लेकिन पतोहिया ना कुछ बोलनी है, त इनका बेइज्जती हो जात बाटे। राम दे, त हम परेशान हो गए घर में, परेशान हो गए, हमार पढ़ाई नहीं हो पावत इन्हीं लोगन के कारण। का बोले रे, हे सलोनिया, का बोले? हम का बोलब दादी, ये कहित बाटे हमार दादी कितनी सुंदर ही, कितनी नीक है, हाँ, ठीक ठाक है, एकदम मोटा है, तंदुरुस्त है, ऐसन लागत बाटे जैसे हमार दादी अबिन कलिया, कलिया 18 साल के भा बाटी। सही पहचाने हमार बिटिया, सही पहचाने। अबहिन तो हम हैया बाटन ठासु। हाँ, ए नहीं लगा मैं कम मैं समझ लिया थी, कम मैं आंक लिया था हई। बाकी हम तो हैया बाटन एकदम कमाल का। अच्छा ठीक बाटे, ठीक है, अपने तारीफ अपने से ना कह डारो जानियो, नहीं तो बा बुढ़वा कहूँ सुनत होई तो बतारी इज्जत बनाई दी। जरिए जाए, हम ये सब धमकौते रहत इन्हरे कुल मिले, हम ये सब धमकौते ही रहत हई। यहाँ सूती हो महतारी, तुहाँ एगो चटकीला का बूढ़ा खोजत हई कान का। हे अम्मा, अम्मा रे, जानत नहीं बाटे चटकीली के बुढ़िया तो कहिए रहत हई, यार वार कान कहिए रहत हई, पता नहीं का थई कि तोरे अम्मा से बात करबे, बुलाई देता रे अम्मा का। ते का रुक गए, ते गोड़ा दबाउते के नहीं दबावत नहीं त गोड़वा, हम बतवाई लीत बाटे इन्हन से। का बात है रे, के बोलावत है हमें? के बोलावत है, बताओ तो? जा रे जा अम्मा, के बोलाई के? वह चटकीली के बुढ़िया कान का तोका हेरत आई। कहती कहाँ हई रूपमती, कहाँ हई? भेटाई जाती हमसे त नीक रहत है तनिक भा। कौने नाते हेरत बाटी भतार काटी? हमें नहीं जाके बाटे वसे भेटाई जाने। जा कहि दे, जा कहि दे, हमार माई इतनी सत्यार नहीं कि तोहरे घतन फालतू इंसान से आके भेटाए। हाँ, जा कहि दे, जा। अरे कितना बेरी कहि चुकन, लेकिन माने वाली उपन से हुआबे ना करे। चटकीली के बुढ़िया, जाती नहीं कहि देती कि नहीं तूसे भेटावे, तोहरे कहे वो मनिहे, हमन के कहे तो बिल्कुल न मानत रही। धड़धड़ात घड़न घुसत आवत रही, लेकिन मना कइ देन, कहेन बहरे रहो, अब जाइत बाटे अपने माई के बोलाए लाइत बाटे। कही तो बाटे चटकीली के बुढ़िया हमें बिल्कुल पसंद नहीं आई, बिल्कुल नहीं पसंद आई। अगर तोहरे लोगन के कारण वो हमरे घर में घुस आई, घुस, तो जानी जाई तोहरे लोगन के बहरे निकार निकार मारब, हाँ, घोड़ना से अच्छे अच्छे देबाए। चलिए जाए, अब हमार कौन गलती बाटे अम्मा? अब बसंतिया कौन गलती बाटे जो जबरदस्ती करत रही बुढ़िया, लेकिन हमरे रोक आयन, बारह रोक आयन। अब का करे के रोके गयन हमरे तोहरे यहाँ बोली बना का अंदरवा आवे दिया के चाहिए। ए बहिनी लियो, होई गया शुरुआत टंडव के, होई गए। यहाँ घर में ना कौनो न कौनो बात हेरते रहत इन झगड़ा करे के, कौनो न कौनो बात मिल गए, एक ठो बात के वजह, झगड़ा के कारण मिल जाए, ओके बाद देखा महतारी बिटिया पीछे नहीं हटती झगड़ा करे का। जा रे जा यहाँ से, जा भाग, जा भाग, जा भाग, जा यहाँ से। हम नहीं चाहित बाटे, हम नहीं चाहित बाटे तोरे चटकीली का बुढ़िया के देखे। जा, जा, मना के आओ, जा। जा रे जाई रे अम्मा, आग लागे आग, बुढ़िया मनते नहीं है, अते यार नहीं मानत है, हमन के बीच में लटकाई दिए, लटकाई झलुआ झुलावत है बीच में लटकाई के, हैं? मना नहीं कइ देते जाई के, चाहे ललका भौजी से कह दे कि जाके मना कइ दिए। का कहियो ललका भौजी जाके मना कइ दिए? तोहरे लोगन के का लागत है? ललका भौजी तोहरे लोगन के गतन सत्यार बाटी सत्यार। अरे हमें काम काज करे के बाटे, कपड़ा लत्ता धोवे के बाटे, जानी कि नहीं? इ त बूढ़ा गोड़ पिरात रहत, कहन ला तनी बस सुहराई दी, काहे कि और क्या त सुहराई नहीं, तोहरे लोगन के वाल त सुहराइए नहीं बूढ़ा गोड़, चाहे कट के गिरी जाए। अच्छा चला चला, राय दे राय, जानियो बड़ी आए बाटी, हाँ नहीं ताओ। तू ही तो एक ठो हमरे अम्मा के अपने बस में गया बाटी गोड़ लत दबाई का है। का चाहती हो, का चाहती? सुबेरे सुबेरे जद्दे बद सुने चाहती हो? नहीं नहीं दादा, तोरे मुँहे ना लागे चाहित है, आ ना जद्दे बद हम सुने चाहित बाटे। जा जा यहाँ से निकल जा, निकल जाओ। काहे जाई, तोरे कपारी खड़ी बाटेन, हाँ कि जमीनी ठाड़ बाटे? काहे न बोलती सासू अम्मा, काहे न बोलती? तोहरे मुँह में तो दही जामी जात बाटे। ए नाही ता। अब हम का बोली, का ना बोली, हमरे कुछ समझ नहीं आवत है। ये नरे तनिक घरी में बाजे लागत है, हमें तो हार्ट अटैक देबे लपटिया नहीं। हमें हार्ट अटैक जहिया आई, तहिया एनरे शांत होइए, तहिया जाने रे पतोहिया। आ तो नरे, तो नरे का बतिया बात पे बाजे लागत है, और ये जा यहाँ से जा, जा मना कइ दे चटकीली के बुढ़िया, कह दे हमार अम्मा घर में हइये नहीं, जा। कह दाई कह चुकन, लेकिन उ माने वाली पंस थोड़ी ना हुए। आ तू जाई के चुपाई मारी के ओका मना कइ दे, मना अगर नहीं मिले का बाटे तुम्हें तो, ठीक है? जा रे जा, तोहरा लोगन के दिमाग के जगह भूसा भरा बाटे। जब बूढ़ा चली जइहे तो मना का करिए, मिली आई है ना। तोहरा लोग पता नहीं कौने खेते के मुरई हुआ कि हमरे समझी ना आवत, मुरई हुआ या गाजर हुआ। चला चला, राय दे, राय दे, नानी ना बनाओ। जानी हम अपने अम्मा घर आवे आ रहे हैं, तोहरे लोगन के मुँहे नहीं लागे आ रहे हैं, तोहरे लोग खुद से हमरे मुँहे लागी हुआ, खुद से। हाँ, तब बाद में हमें ना कहो कि पतोह से लड़त है बिटिया, पतोह से लड़त है बिटिया, जानी अम्मा? कहित बाटे अम्मा, ये नन से कह दे, जब हम बोला करी ना, तो नन के जबान कह दे, बाहरे ना आवा करे मुँह के, बोली अक्का निकरा ना करे, जरे जाए, एनहरे भतार काटी तो परेशान की के फेंक दिए ही, परेशान कई का। अब्बा हमहू गरियाई देबै, अब्बा गरियाई देबै, अब्बा इज्जतिया माटी मिली जाई तोहार। नहीं गरियावे चाही तो एके मतलब ही नहीं बाटे, तो ऐसे गरियाईबू हम्मे। आ हमरे भतारे गरियावत, हमरे भतारे के, आवे दे हमरे झिनकुआ के पापा के, आवे दे अब्बा देखा तार चटनिया मसाला पिसवाई ते बाटे केस। हे दीदी, दीदी रे, कौने नाते आए रही हैं, कौने नाते? हाँ, नहीं तो मटकी के मुँहे ना लाग, नहीं जाना तो नहीं है, सही में अम्मन के चटनी बनी जाई। दीदी, चल, चल मना कइ दे जावा जा कि नहीं, अम्मा हमार। जाइत बाटे, अम्मा जाइत बाटे। कह दे टंगरी फैला घर में सुती हैं, अच्छा कहन कि चटकीला क बूढ़ा बलाई, तो कहते हैं कि जा कह दे कि नहीं घर में जा। अरे भतरा काटाओ, अरे हमरे इज्जत नहीं बाटे, इज्जत हमार माटी मिलवे चाहत बाटियो। ए, लौटी आवा, लौटी नहीं मार के तार घोड़ा नसिया हम छेद दिया बा। नहीं भड़काए बाटे हमन के तही। हाँ, मिर्चा लगावत रहे, मिर्चा नमक रगड़त रहे ना, अब पता चली, अब पता चली चंपा बसंती के कमाल। हमेशा पतोहियन के नाते बिटिया के डांटत हई ना, अब बिटियावा बताई कि का हाल होत बाटे जब बिटियावा से पंगा लेबू। ए नाही ताव।